तो भैया, सबका राम राम कहित है। और आज जानत हो आप लोग कि आज जौन है इतवार है, और इतवार का हम लेके आइत है कोनो कहानी, किस्सा। तो आज जौन हम किस्सा लेके आए हैं ना, वो एक भूत के बारे में है। बचपन में बहुत भूत के कहानी आप लोग सुने होइहो, और जे बचपन में आए थे तो खैर यहू टाइम सुनत होइहें। भूत से बहुत डरवावत रहे महतारी बाप हम्मे लोगन के। तो हम लोग जब नान नान रहेन तब का ई घटना है, मान के चला जाए कि 9-10 साल के रहा गा होई और 11-12 मान लो, वह टाइम चलत रहा वीसीआर। उस टाइम जौन ई आज के तो दौर में जौन ई मोबाइल के एरा तो रहा नहीं कि बिल्कुल स्मार्टफोन पर लगा दियो, पिक्चर चले लाग, नहीं एलसीडी में नहीं मेमोरी लगाओ चले लाग। वाके वीसीआर के बाद में तब सीडी उडी आवा रहा। तो जब वीसीआर के ज़माना रहा तब नाचो होत रहा गाँव में, तो हमार नाच में तो बहुत इंटरेस्ट नहीं रहा, नाच वाच हम देखे नहीं जाइत रहा, लेकिन हम वीसीआर देखे जाइत रहा। वीसीआर में हमार बड़ा मन लागत रहा, अगर खास कइके जौन है भक्ति के कोनो चीज़ लागे। तो वह टाइम हमरे लोगन के, मने बचपने के टाइम में का होत रहा कि भक्ति के चीज़ें जौन है जब शुरू होत रहा, कोई के यहाँ बियाह गवन होए और वीसीआर बंधावा गा होए, तो शुरू में पहले रामायण महाभारत ये कुछ लगाए देत रहे। तो पहले ऊ चल जाए, यह के बाद चीज़ें शुरू होत रही। अब जौने दिन हम्मे लोगन कहीं पता लाग जाए कि आज हमका मने कहूँ गाँव में वीसीआर लागी या गाँव के कहूँ गोइड़े कोनो गाँव में लागी, तो वही दिन हम लोग पूरा तैयारी अपन बनाए लेत रहा। घरे अगर जौन है महतारी कहन पता लाग जाए कि जवैया है देखे तो कूट दें कायदे से, तो बाहर दुआरे पर पहुड़ा जात रहा कि चुप्पे बाहरे से उठा जियो, जैसे जैसे लड़की अइहें साथे बस उन्हीं के साथे भाग खड़ी हुए। तो भैया जौन है जाड़े के महीना होए और मतलब नदी के वही पार, हम यहाँ नदिया बहती तो ओके दूसरे साइड के हम बात बताई थे कि चल दिहन भैया, चार पाँच ठो दोस्त रहे तो निकल के वहाँ पहुँचा गा हुआँ। अब जब पहुँचेन तो पता चला कि वह जौन बताएन ना कि रामायण महाभारत, शुरू में रामायण महाभारत लाग, वह का देखा गा। रामायण के जब दुई तीन ठो जौन है वो समाप्त होइगा तो फिर जौन है फिल्म लाग गए। और हमका वो चीज़ पसंद ना रहा, तो हम जैसे यहाँ देख के बस सब निकल लीत रहा। रात के बजत रहे हुइहें करीब करीब 12 से ऊपर तो रहबे कि नहीं हुइहें, 1-2 के आसपास रहा हुई। तो हम कहा कि अब हम जाइत है घरे। तो अपने जौन साथी जौन हमरे गए रहे पाँच छः ठो, उनसे कहा कि आओ चली, तो कहिन कि हम न जइबे। अब नदी के रेता होए भैया, जब हमार निकरे के रहा, दूसरे साइड पहुँचा जात, जैसे कि बहुत पानी वानी ना रहा कि आराम से निकल जाती, उ साइड नदी बात सुखाई जाती है। तो ई तो रहा कि निकल जाबे, लेकिन ई बात के ध्यान रखे के रहा कि जैसे कोई सथवा रहे तब है तो, नहीं तो रेतवा के जौन, मने रेतवा निकरे के रहा ओत्ता जमीनिया, उमा आदमी डराई जात है। तो भैया चल दीन, एक लबियादा रहा हाथे में, डंडा लिहे रहन, तो वही कहन पकड़ लिहन हाथे में और चदरा लेके गए ना, तो वहका ओढ़ लीन, आराम से चल दिया। जैसे थोड़ी दूर रेता में चले हुई, तैसे पहले से तमाम सारी कहानी सुनी राखेन रहा कि जौन है रेता ओता में भूत बहुत रहत हैं, तैसे देखा सामने भैया ठाड़ रहा है। और कहीं नहा घर वाले जब वो बातचीत होत रहा या जे कोई भूत कहानी सुनावत रहा तो कहत रहा कि उज्जर कपड़ा सब पहिरे रहत हैं। उज्जर काहे बतावा जात है? काहे से कौनो भी धर्म में आदमी का जब दफनावा जात है तो कफन जौन है उज्जरे रंग के होते, तो वो एक डाउट दिमाग में भर देते हैं। तो हम देखेन, मने रात उजेरी रही, लेकिन वहाँ एक चंद्रमा जौन है बैठे लाग रहा वैसे ही, तो थोड़ा सा धूमिल धूमिल देखात रहा, वही में वो उज्जर उज्जर एकदम चियाए। जैसे चियान तैसे लाग कि अब ठाड़ है और हाले डगर डगर, तो हमका अब यानी हमरे ओर बढ़त है। अब पाछे जाई तो सोची कि अब दौड़ाए के पकड़ ली, तब भौमा डारी। तो सोचा विचारी कि कहूँ कदम आगे न बढ़े, न कदम पाछे बढ़े, थोड़ी देर ठाड़ रहेन लगभग 5-7 मिनट तक। तो कहे हम कहा, "यही लाओ डंडवा लेके इनके आगे बढ़ी, वो मिलिहें सार तो कूट देबे और का।" तो चल दीन, और जैसे जस जस आगे बढ़त जाई, तस तस वो और तेज तेज हाले, लंबाई और के बढ़त चली जाए, तो जू और डराए। लेकिन जब 20-25 कदम रह गवा भैया, तो ऐसे देखा डग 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 हाल रहा है, दोनों ऐसे हाथ निकारे है और सफ़ेद सफ़ेद आँखी चमकत है। बस हम अपन जौन है डंडा बहाए के गड़ाम से मारा वहाँ के ऊपर। ये सब हमका फर्जी में डरवावत हो। जाए के डंडा एकदम निशाना थोड़ा सा बढ़िया रहा, डंडा जाए के लाग और फट दे जौन हो के मुड़वा कट के दूसरे ओर गिर गया। तो फिर हुआँ गेन देखा, तो देखा वो भूत न हो, मदारे के एक ठो बहुत बड़ा बिरवा लाग रहा, तो वही हाला करत रहा ऐसे डग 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 डग। तो ये जौन दिमाग में, ओके बाद मने हुआँ से निकल आयन, मने जू दलबलाब बंद होइगा, नहीं तो वैसे ही जू आत रहा, दलबल दलबल करता है, जौन कुछ याद रहा, हनुमान चालीसा सब पढ़ी डारा रहा, कुछ बाकी नहीं छोड़ा, देई देवता कोनो सुमरे के बाकी नहीं रह गया। महाराज जब उ गिर गए, तब गयन अपन डंडा उठायन और चल दीन, जुआ दलदलाब होइगा बंद। तो कुल मिलाए के ई कहानी एक तो खैर, मतलब जौन है मनोरंजन के लिए तो रहबे की, तो शिक्षा भी है। जौन मने जिका लोगन के दिमाग में भूत के भाव भरा जात है, तो वहके संभावना 90%, 95% मामला में हम कहते कि झूठे रहत है। अगर डेराइ गयो आप, तो अच्छा खासा जौन है पेड़ पौधा भी, पेड़ पालो भी आपका भूत कस दिखाए लगी। अब देखो, यही कहानी जौन हम बताई थे, सच्ची बिल्कुल घटना है। केके अब घटी है, हमरे अब घटी है कि केहू और के घटी है, ये तो क्लियर ना कह पइबो आप, लेकिन हुआ ही सच्ची घटना, ये इतना जाने रहो। तो कुल मिलाए के ऐसी घटनाएं जौन है भी घटत ही, है ना, इन्हीं से बच के रहे के है। और कब्बो डर भव अपने दिमाग में बैठइहो, तो कोनो चीज़ के शंका आपके तुरंते जौन है निश्चितता में तब्दील होए लगी। तो ये चीज़ के ध्यान रखे के है। तो आप बतायो कि आज के ये जौन है कहानी आपका कस लाग। तो फिर हम अगले इतवार का आप लोगन के मिलबे। तब तक के लिए जय सिया राम।